जनी कहाँ रह गए झिनकू के बप्पा। सोचेन ना है कि आवे त तनी सामान वामान मंगाई लई, अब तैयारी कर लई डिठवानन कई, त का जनी कहाँ रह गए। काहे रोवत रे कलुआ? का होइगा? कौनो मारिस का लड़िकवा? बड़की अम्मा, सब जने झरोखे, चोखेलाल, नंदलाल सब जने पटाखा दगावत है। हमका नहीं लिया सब जने पटाखा। आ दादी से पैसा मांगेन तो दादी डांटिन हमका, थप्पड़ा मार दीनी। सब लड़िका पटाखा दगावत है, हमरे पास नहीं ना। अच्छा ठीक है, चुपा रहो। अब देखो आई दुआरे बिकाए विकाए तो लई दिया भाई। नाहीं अम्मा बड़की, महाराज की दुकान पर मिलत है, हमका रुपया दे दिया, हम ले आबे पटाखा। अच्छा ठीक है, देखा लीप लई है, इतना रह गया तिनी कोठरी, लीप के देखा अबे पैसा हम जौन है दई था, ठीक है? रो ना, जाओ खेलो जा, अबे लीप लई तो फिर हाथ वाथ धोए के दे दई। हाँ बहिनी, दियालिन का टाइम चलिन रहा है, डिठवान है, तो अब लड़िका पटाखा ना दगइहैं तो का सयान दगइहैं? अब देख लियो, हमरी सास कहिया मारिन, बताओ लड़िकन कहिया। अब बता, पटाखा अटाखा ना देवावे के चाही लड़िकवन का, नाती पूता आही उनका तऊ मोह माया से देवावे का चाही। जाओ अच्छा जाओ, बाहर बैठ के खेलो जाओ, जाओ अबे हम देवाई था, ठीक है, रो ना। अधघरा लिपानी ना नदिया, आधे मठाना, ठानैया आधे मठाना, ठानाई हो। भौजी दई ना दे तू सोने कै तिलरिया, तबही घरा लीपब, तबही घरा लीपब हो। भौजी दई ना दे तू सोने कै तिलरिया, तबही घरा लीपब, तबही घरा लीपब हो। हो रामा, एक नोटा फेंकली बहुरिया, दूसरा नोटा फेंकली, दूसरा नोटा फेंकली हो। हे ननदो लई ना ले तू घर कै लिपइया, तिलरिया नाही द्याबै, तिलरिया नाही द्याबै हो। अरे छोटकी, तो कही आई गए? अरे बड़कई जिज्जी, गएन ना, हम कहन ला, लाल लाल टमाटर बढ़िया लाग रहे अपने खेतवा मइहाँ। हम कहन ला तूरी लाई, आलू टमाटर एक बढ़िया बनावा जाए चटाकेदार सब्जी। अरे पहिले डिठवान आही, तैयारी कर लीन जाए डिठवानन कई। देखा लीप लाप लीन जाए, नहा धोआ, फिर पूजा पाठ करे का बहिनी। अरे हाँ बड़कई जिज्जी, हमरे तो ध्याने नहीं। अरे तो बड़कई जिज्जी, अरे डिठवाना एकादशी तो आए, वही का तो कहा थी। अरे हाँ, वह एकादशी जौने में दलिद्दर ख्यादा जात है। अरे तो बड़कई जिज्जी, अरे डिठवानन वही गन्ना वन्ना तो लागी दलिद्दर ख्यादे का। आ चूहा जाई अपना सबे। हाँ तो वही तो कही था, लीप लाप लिया चली गन्ना वन्ना ले आई चला खेतवा से। अच्छा ठीक है बड़कई जिज्जी, हमहू लिपाई लेई। वाह री छोटका, नेकी करा वहाँ पूछी पूछी। नानी होरी, ई खेत में ले आई बघेली बाबा के, आ पूछे जांचे के नहीं कि आवे तो गरिया में बरबराए आए। हम तो सोचा रहा झिनकू के बप्पा से मंगाई ले आवे। अरे नहीं बड़कई जिज्जी, बाजार से मंगाउतू तो कतनिया मंगाउतू, मने दुई चार ठे मंगाई लेतू, अहिया काट लीन जाए, मने अपन हफ्ता भर चूहा जाई। अरे बघेली बाबा से हम पूछ के आन, तुम टेंशन ना लियो। हाँ, हाँ, छोटकी पूछिस होई तब्बे तो लाई। त चलो पूछे त फिर कौनो बात नहीं न, अपन काट लीन जाए, जतने मन हुए जतने काट लियो आपन। पूछबे भइन तो का नौ चार का थोड़े काटे के है, वैसे जब ना महिसान धरे के तो सही घर के ना काटी लियो। हाँ रे बड़कई जिज्जी, तुम तो हमरे मुँह के बात छीन लिहो। यहाँ कहे हम जाते रहेन कि जब वैसे मांगे ना महिसान धरे न, तो फिर ज्यादा ना काटी लियो, थोड़े बहुत का काटे। हम तो कही ते लढ़िया काटी लियो। हाँ, बढ़िया अड़म लगाई लीन जाए, चूहा जाए बढ़िया, आ खूब रस निखारा जाई, बनाई लीन जाए कुछ आपन। चल अच्छा, हाली हाली काटी लियो, लइके चली, अबे पूजा पाठ करे का है। ये बड़कई जिज्जी, डिठवान पीटा सुबेरन सुबेरे उठे के परी 4 बजे। हाँ तो अब का, अंधेरन उठे के परत है, जतनी समय कहू न उठे, सबसे पहिले उठी जाए के चाहिए, तो घर के दलिद्दर भागी जात ही। कै बहिनी होरी, आप लोग खिया तो डिठवान होत होइहैं? होत ना होइहैं का बड़कई जिज्जी, सबके खिया होत ही। चलो अच्छा, ये होई गई, अब चलो चला जाए। हाथ जोड़ी ले रे कलुआ, तमीज अमीज हुए तिनी। हे एकादशी मैया, हे प्रभु, हमरे घर का बनाए रखा, परिवार का, नाती पोतन का, सबका बनाए रखा। हे एकादशी प्रभु, हे विष्णु जी, हे लक्ष्मी जी, सबका हमरे घर का बनाए रखा, सब सुखी संपन्न रखा। हमें जतने भैया बहिनी होरे सब बीवर हैं, उनका सबका बनाए रखा। हो मोरी बिनती करो स्वीकार हमारे राम लला, मोरी बिनती। मोरी बिनती करो स्वीकार हमारे राम लला। हे एकादशी महारानी, बस यही तना हर साल आवा करो, दलिद्दर ललिद्दर लइके जावा करो, और खूब धन हमरे घर मा भर दियो, इतना धन भर दियो कि नौकर चाकर लाग जाए, हरहा चउवन का चारा पानी ना करे के परे हमका पंचन का, और सब जौन है कि गुड़ी संपन्न हो जाई। और यही तना हमरे जौन दर्शक लोग हैं, उन्हें उनका यहाँ बनाई दियो, खूब बड़े आदमी बनाई दियो, ताकि उनके घर मा नौकर चाकर सब कुछ लाग जाए, खूब पैसा वैसा होइ जाए उनके घर मा, ताकि बैठे बैठे बस खाली हमारी वीडियो देखि देखि आनंद उठावें बस। नानी होरी, अरे मनई सुखी संपन्न का मांगत है वरदान कि नौकर चाकर लागी जाए। चला अच्छा ठीक है, हाली सोए जाओ, सबेरा में उठ के अपन जौन है दलिद्र भगायो, फिर जाओ टाइम समय सब जनी सोए जाओ, आ दूरी तक का भगायो अपने घर के दलिद्र। ठीक है सासू अम्मा। देखा तू बहिनी, नानी हुनसे कहन है सबेरवा 3 बजे रात का उठी जाए, दलिद्दर खेद आयो। परी परी सोए रही, खर्राटे ले रही सब की सब। न जगावे तो परी सोवे करें दोपहरा ली। हाँ? मोटकिया, या मोटकिया, उठी जा, दलिद्दर खेद आ जाए, 4 बजी रहे, उठी जा। छोटकिया, ए छोटकिया। का जानी बुढ़िया के आवाज सपनियों में हमका जैसे कानन में भन्नावा करत ही। हाँ? देखा तू बहिनी, देखा तू है, नींदा मइहाँ या हमका बुढ़ीवा बुढ़ीवा लगाया। सासू अम्मा तो कबो इनके मुँहन से नानी हुनका निकरता ही नहीं ना। मंझिलिए, ए मंझिलिए, उठी जा दलिद्दर खेदिया। बड़के, ए बड़की मोटकल्ली मोटल्ली भैंसी। हाँ? हाँ रे सासू अम्मा, तुम कही आई गए? बज रहे ना बज रहे, कना देखो, 4 बज रहे, जाओ, ना जगावे तो परी परी सोवे कर, जाओ दलिद्दर हाँकि आओ जाए। दोनों नानिन का जगाई लिया अपनी नानिन का। हम चले नहीं पाइत नहीं, हमहीं नहीं हाँकि आए दलिद्दर, मगर दूरी तक का जाए का पारा थी। अरे सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, हम जाबे दूरी बहिरवा बाबा खेते तक का हाँकि आओ बजाए, तुम टेंशन ना लियो। ठीक है, हम जाई जाए सोआवे, जा सबेर होई जाई तो उठबे, जाओ हाँकि आओ जाए। अब परी के सोए ना जाए, दलिद्दर हाँक के आयो तो साफ सफाई तीन लीपब पोतब कर लियो। ठीक है सासू अम्मा, देखा दुई जन का जगाई थे, तुम जाओ सो जा जाए। ये हमार बड़कई जिज्जी, अबे तो बड़ा अंधेर, बड़ी ढेर लागत हुआ। इनका हैजा आवा प्रधान लड़धान, पूरे गांव भरे में लाइटा रोड भरे में नहीं लगौती, तब भाई गुस्सा आवत है। हम बता 4 ही बजिगा, अंधेर का ऊपर ना आओ, जब ना है कि रोडन पे यहाँ लाइटन खंभा खाली गाड़ी है बिजली के, एक लाइट खाली जलत अपन ये खंभा में बस। अच्छा चलो भगाए भगोई के चली कि हियाँ बतलाए आयो राती में यहाँ। हाँ बड़कई जिज्जी, भगाए भगोई के दलिद्दर चलो घर, हमें तो बड़ी देर लागत नहीं, भूत प्रेत कहूँ आए जाए तो और। अरे मंझिला तुम तो और डेरावा कर तू। ईसर आवे दलिद्दर जाए, ईसर आवे दलिद्दर जाए, लई लई आवे दई दई जाए, लई लई आवे दई दई जाए, ईसर आवे दलिद्दर जाए, लई लई आवे दई दई जाए। ईसर आवे दलिद्दर जाए, लई लई आवे धई धई जाए, ईसर आवे दलिद्दर जाए, लई लई आवे धई धई जाए। ईसर आवे दलिद्दर जाए, लई लई आवे धई धई जाए, ईसर आवे दलिद्दर जाए, लई लई आवे धई धई जाए। अरे बड़कई जिज्जी, हमरे तो बड़ी डर लागत बड़कई जिज्जी हो। जल्दी जल्दी दलिद्दर हाँको, जैसे कौनो रोवे के जैसे भूत ऊत का आवाज आवत है बड़कई जिज्जी। बड़कई जिज्जी देख लियो, हमें बड़ी डर लागे लाग बड़कई जिज्जी। बड़कई जिज्जी जल्दी चलाओ। हाँ रे, लागत है हमहू के जैसे हमरे डर लागे लागी। ये बड़कई जिज्जी जल्दी भाई चला, जल्दी जल्दी हाँक वाँक के बहाया चले घूरे पइहाँ गन्ना वन्ना दौरी सूप। आ जल्दी चलो घरे, बहुत डर लागत है। एक तो ई गली मइहाँ कबो आई तना तो और डर लागत हमरे। हाँ, हाँ, कहाँ जाबू तुम सब जनी? अरे क्या हुआ भाई, जका हुआ समनवा आवे? ए का पता कऊ मजाक करत हुआ, मैं पच्चे साथी कऊ टट्टी वट्टी करे आवा हो, 4-5 बजिन रहा हवे, कऊ मजाक वजाक तो नाई करत है। ए भाई जका हुआ मैं पच्चिन के सामने आवे, फालतू के बातें करे ना। हाँ, हमका ई भी का मजाक नीक नहीं लागत है। ये बड़कई जिज्जी देखो, द्या सफेद सफेद, कहा थे भूत ऊत सफेद कपड़ा नीक लागत वह पहिनत है। ई देखो वह भूत आए। ए बड़कई जिज्जी, कुछ कहो जल्दी, जल्दी फेंको हियाँ दौरी सूप निखारो जल्दी से, बहुत देर लागे लागे हमरे। अब जाए ना पइहा तुम पंचे, हमरे घेरे मा हौ। हे का कहा था महाराज? ए काका आयु को आयु, हमका समझ में नहीं आवत तमा बोली, नीक नीक बोला साफ बात। हाँ, हमका पंचन का ये अंग्रेजी चाइनीज समझ में नहीं आवत है। अब कही तो जाए ना पइहा, हमरे घेरे मा हौ तुम पंचे। नाहीं समझ मा आई बड़कई जिज्जी। अरे काहे के घेरे मा? यहाँ ई गनवा देखे मैं पंचन के हाथे मा है, दलिद्दर भगावे आए हैं। मने तुमहू कहिया, तुमहू दलिद्दरन घिनती भूत अब महाराज। यहाँ मारब फेंक फेंक गन्ना ना तो निखर जाई हमें पंचन के गाँवन से। आवे की हिम्मत ही कैसे परी हमरे पंचन के गाँव में कदम रखे का? हाँ रे, कहे रहो, कहे रहो, भाग जइहाँ बाई। ये बड़का जिज्जी, यह गाना गा, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लई लई आवे धई धई जाए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय हनुमान ज्ञान गुण सागर। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंजन कुंचित केसा। अरे बाप रे बाप, ई त सब भगवानन के नाम लिए लागी। बजरंग बली आई जइहैं त हमका बहुत पिटाई करिहैं, हम निखारी हियाँ से। देखा बड़कई जिज्जी, जैसन बजरंग बली का नाम सुनिन, भाग गए ऊ त भूत, बहुत डेरात बजरंग बली से। चलो बड़कई जिज्जी, खेदा जाए, नहीं तो अब तो बजरंग बली हमरे साथी हैं। बोलो बजरंग बली की जय। तो भैया बहिनी होरे, एकादशी की आप सबका यहाँ बहुत हार्दिक शुभकामनाएं एडवांस। तो एकादशी आप लोग यही बीत करियो, दलिद्दर बढ़िया भगायो, आ ईश्वर का अपने घर मा बुलायो। तब तक के लिए बहिनी होरी एंजॉय करो। और डिठवा नवाइन वाले हैं, तो वीडियो आई गए, तब तक के लिए आप लोग एंजॉय करो। आप लोग का बहुत बहुत पहले से ढेर सारी शुभकामनाएं डिठवान के, दीपावली के, सब त्योहार के, गंगा नहान के, सब त्योहार अब जब ते आए रहे, सबका बहुत बहुत बधाई हो। तब तक के लिए बहिनी होरी, अब जाए रहन सोआवत दलिद्दर खेद के। तो राम राम, टाटा, बाय बाय, नमस्ते।